रहबै ना तोहरी बखरिया, सासे नाम धैली फुहरिया। रहबै ना तोहरी बखरिया, सासे नाम धैली फुहरिया। धैली फुहरिया हो धैली फुहरिया, धैली फुहरिया हो धैली फुहरिया। सोर भैले गौआ नगरिया, सासे नाम धैली फुहरिया। सोर भैले गौआ नगरिया, सासे नाम धैली फुहरिया। रहबै ना तोहरी बखरिया, सासे नाम धैली फुहरिया। रहबै ना तोहरी बखरिया, सासे नाम धैली फुहरिया। ई केकरे घर के पतोहिया है? तनको एकरे लाजो शरम नाय बा। रहिया में खड़ी होके रील बनावत बा। ई पतोह ना, छुतेहर पतोह है, आपन कुल मान मर्यादा भुलाए गहिन। चाची, उ जिज्जी के देवरनिया है, शहर के लड़की है, उ का जाने केका मान मर्यादा कही जात है। काव कहे दुलहिनिया, बनवारी के भयहुआ है, जौन ओकरे छोटके भयवा के कुछ दिन पहिले बियाहवा भय है? हाँ, उहे जौन अबहिन कुछ दिन पहिले बियाहवा भय है, वही के मेहररुआ है। उ शहर के लड़की है, पढ़ी लिखी बा, उ का जाने मान मर्यादा केका कही जात है। आए बहिनी, ई कौन लिखाई पढ़ाई हो कि आपन मान मर्यादा ही भुलाई जाए? आपन झोटा खोल के आके सबके सामने मोबाइल से रील बनावत हईन। अरे साल खाड़ होई जात है, पुरान चिरान होई जातिन, तब निकलतिन न रीलिया बनावत, केउ ना कहत है। अबहिन नई दुलहिन झोटा लहराए के चली हईन रील बनावे। एक ठू हमरे पतोहिया के देख लो, 5 साल बियाह के होए गए, दुई लड़का के माइयो होए गए, लेकिन कहियो मूड़ खोल के बहरे नाहीं निकरी है। जब निकरत है, मूड़ तोप के निकरत है। तू अपने पतोहिया कहत है, हमार पतोहिया के ना 2 साल बियाह के होए गए, आज तक ओकर मुँह हम देखबे ना किए कि करिया बा कि गोरहर बा। अब ओका छोड़ो, हमार बेटउए ओकर मुँह नाहीं देखिस। बहिनी, बिना पढ़ी लिखी लड़की लावा, उ घर संभाल लेइहैं। अब पढ़ी लिखी लड़की लेके अइबू तो घरे नास के नइहैं। इहे देख ले उन्हें, तनको तो लाज शरम बाय ना, नाचत कूदत हैं, रील बनावत हैं, चाहे केहू देखे चाहे ना देखे, उनसे कौनो मतलबे ना बा। अम्मा, जिज्जी के देवरनिया के देख के थोर थोर तो हमरो मन कहत बा रील बनावे के, कि नाची कूदी रील बनाई। अरे बहिनी, हमें तो लागत बा कि ओका देख के हमरो पतोहिया कहीं न बिगड़ जाए। तू सही कहत है बहिनी, ओकर देखी देखा कहीं बिहान के हमरो पतोहिया न वैसे करे लागे, तब का होई? अरे जेठनिया के देखो, कितनी कर्तव्य है, कितनी संस्कारी है, बेचारी घर से बहरे जल्दी नाहीं निकरत। आ ई माई के देखो, मूड़ खोल के रील बनावत है, न तनको लाज बा, न शरम बा। अरे, ई तो उड़न चिरई है। अपना तो बिगड़बे करी, पूरा गौवा के बहिन बिटिया के मारी ई बिगाड़ नाई। नाही, नाही, ऐसे नाहीं चली। बनवारी के माई से जाके कहे के पड़ी कि अपने छोटकी पतोहिया के तनी ठीक से रखो, कहीं ओकर देखी देखा गौवा के मेहररुए बिगड़ ना जाए। जाए दो अम्मा, का दूसरे के झमेला अपने मुड़े पे लेते हो? नाही, नाही दुलहिनिया, ई बतिया दबावे से नाहीं चली। चल के बनवारी के माई से कहे के होई, अउर तहूँ कहबे। नाही तो एकरे चलते गौवा के सब बिटिया पतोह खराब होइ जइहैं। ठीक बा चाची, अबहिन तो हम जात हई खाना बनावे, बड़ी देर होइ गए। रहिया में कहियो मिलिहैं तो कहि देब। आओ चलो अम्मा, घरा चली। दुलहिनिया तै चल खनवा बनाओ, हम आवत हई। ए बनवारी के माई, तनी सुनो बहिन, तुमसे कुछ कहवैया है। कहवैया तो ना रे, लेकिन कहे के पड़त बा। का कहे चाहत है पुदई के माई? आए बहिनी, कैसन पतोह लेके आए है हो? मारे बा पूरा गांव मोहल्ला टोला के पतोह के बिगाड़ के रख देत बा। हाँ? के हमार बड़की पतोहिया? कौन ऐसन कमुआ कइ दिहे बा, सबके बिगाड़ के रख दिहे बा? अरे नाही बहिनी, तोहरे बड़की पतोहिया के नाय कहत हई, छोटकी पतोहिया कहत हई, जौने के अबहिन कुछ दिन पहिले बियाहवा भा है। हमरे छोटकी पतोहिया के बिना जाने समझे ऐसन लांछन नाय लगावे के चाही बहिनी। कौन ऐसन कमुआ कइ दिहे, सबके बिगाड़ के धइ दिहे बा? बताई तोहार पतोहिया कौन ऐसन कमुआ किहे बा? अरे ना देखे छोट, ना देखे बड़ा, ना देखे बूढ़, ना देखे जवान, सबके सामने मूड़ खोल के जब देखे वही रहिया में हरदम रील बनावत रहत है। ऐसन पतोह लेके आए है, एकर देखी देखा और पतोहिया खराब होइहैं कि नाय होइहैं? आ वही दरिया पे अपने बड़की पतोहिया के देख ले, बेचारी कितनी संस्कारी बा। तोहरे बड़की पतोहिया के देखो, घरा से बहरे जल्दी कहियो हम निकरत देखबे नाय करित। जैसे तू हमरे छोटकी पतोहिया के शिकायत करत है, बड़की पतोहिया का आज 5 साल होइ गए, आज तक केहू शिकायत करबे नाय किस। आ छोटकी पतोहिया के शिकायत खाली तू ही नाय करत है, कई जनी से हम सुने लेकिन विश्वास नाय किहे। तनी अपने छोटकी पतोहिया के अंकुश में रखो, ओका ज्यादा बहरे बहरे ना निकरे देव। आज हम तुसे कहे आही, बिहान के गौवा के चार मेहरारू तुसे और कहिहैं, तब कहाँ जइबू? नाही, नाही, तू सहिए कहत है पुदई के माई, ओका हम समझाए देब। बताओ, ई कौन आदत है? हाथ में मोबाइल लेके झोंटा खोल के चारी ओर चक्कर मकर ताकत रहिहैं, रील बनावा करिहैं। ई तो एकदम बेलिल्ली बा। और केहू पतोह के देखत है, उ घर से बहरे निकल के रील बनावत। चिंता ना किहू पुदई के माई, जाए ओका हम समझाए देत हई। आज से ओका घर से बहरे निकरही नाय देब। लेकिन जौन बतिया हमसे कहि दिहू, कहि दिहू, केहू से ना कहा जाऊ। नाही, हमरे कौन गरज पड़ा बा केहू से कहे के कि फलानवा के मेहररुआ बहरवा मूड़ खोल के रील बनावत है। चलत है, आज उन्हें बढ़िया से बतावत है, लेकिन तनी तू आपन मुँहा बंद कइके रखियो। का हो ए चाची? का कहत है दुलहिन? ए चाची, बहुत बदनामी सुनत है हो। केकर बदनामी सुनत है दुलहिन? अरे चाची, तोहरे नइकी पतोहिया का, जौन कुछ दिन पहिले बियाहवा भा है। अरे दुलहिन, तू सब एक्के है का? अबहिन तोहार सास आए कहिन, अब तू कहत हऊ। चाची, कहे तो नाहीं चाहत रहा, लेकिन कहे के पड़त बा। आजकल तोहार छोटकी पतोहिया बहुत उड़े लाग। चाची, तनी अपने पतोहिया के समझाओ, ई शहर ना है, गांव देहात है, यहाँ कायदे के रहा जात है। तोहरे छोटकी पतोहिया के देख के चार ठो बहिन बिटिया और खराब होइहैं कि ना खराब होइहैं? दुलहिन, तोहरे लोग के बतिया हम समझ गए हई। अब एकरे आगे और कुछ नाय कहा होई, जात हई ओका समझाए देब। लेकिन दुलहिन, आपन मुँहा बंद रखियो, आ तोहरे सासो से कह दिए वो आपन मुँहा बंद रखिहैं, केहू से कही वही ना, जात हई ओका समझाए देब। अरे तनी गोड़वा हमार जोर से दबाओ, बहुत कस के पिरात बा। तू तो पाका के नाई सुहरावत है, ऐसे गोड़े के दर्द कहीं जाई? तनी जोर जोर से ऐंठ देव। तुहें केतना मना करी थे, ज्यादा घूमो फिरो ना। अब ये ज्यादा घूमो फिरत हो, गोड़वा पिराए लाग कि ना पिराए लाग? अब गोड़वा पिरात बा, तू का करे बाटे? तू हमार गोड़वा दबइबो ना, यही मारे कहते तनी कस के ऐंठ देव। एक बात जानत हऊ, तोहरे जैसन मेहरारू जेका मिल जाए ना, ओकर तो जिंदगिये तर जाई। ले, अभी वाला गोड़वा हमार दबाई देव। गिरधरिया, ए गिरधरिया, अरे दहिजरू पूते, बोलत काहे नहीं रे? हमें लागत बा माई बोलावत बा। पहिले हमार गोड़वा दबा दे, ओकरे बाद अपने माई के लगा जायो ना। अपना तो गारी सुनबे करबू, तोहरे साथे साथे माई से हमहू गारी सुने के पड़ी। जाई देख के आई माई का कहत बा। बताओ, हमार छोटकी पतोहिया तो बिगड़ैल बटबे की, ओकरे साथे साथे छोटका बेटउओ हमार बिगड़ैल होइ गवा। जब देखो हरदम चुलिया में घुसर के बैठे रहत है। दहिजरा पुतवा कब से बोलावत है, सुनाई नाहीं पड़त बा। बोलाए है माई। का रे चुल घुसड़नवा, चुलिया में घुसड़ के काव करत है? कुछ नाय माई, तनी आज ज्यादा हम चल लिए रहे ना, तो हमार गोड़वा बहुत जोर जोर पिरात रहा, तो जब आए त मेहररुआ कहिस कि लाओ तोहार गोड़वा हम दबा देत हई, त उहे गोड़वा दबवावत रहे है। पहिले ई बताओ तोर मेहररुआ कहाँ बा? घरा में बा ना। जनबे करत है माई, हमार मेहरारू केतनी संस्कारी मिली बा, दिन रात हमरे सेवा सत्कार में लाग रहत है। का हो, तूसे केतना कहे हमार गोड़वा दबाए के तबे तू जायो। एक गोड़वा दबाए के एक गोड़वा छोड़ के चला आया, तो ऊ गोड़वा हमार कब दबइबो? बोल मेहर बसवा, अब का बोलत है? तोर मेहरिया त अगवे गौवा में गंधान बा के रील बनावत है खड़े खड़े झोंटा खोल के। जौन रहा सा इज्जत बचा रहा, गोड़ दबाए के ते मारे गंधवाए ना आए। अरे तो एहमे कौन ऐसन पहाड़ टूट पड़ा? मनसेधू है, अगर हमार गोड़ पिराई तो गोड़वा नाहीं दबइहैं? मनसेधू है तेकरे माने तू अपन गोड़वा दबवाइबू ओसे? यही मारे तोहार बियाह अपने बेटउआ के संगा कराए है। अगर पता रहा कि तू ऐसा नहीं करबू, तोरे संगा बियाहवे ना कराइत अपने बेटउआ का, कुंवारे बैठाई देइत। तू यही लागे चलो हमरे साथे। कहाँ लियाई जात है? पहिले चलो, ओकरे बाद देखियो कहाँ लेके जात है। का तू हमें जिज्जी के लगा लेके आए हो? देखो, एक पतोह हमार इहो है, 5 साल बियाहे क होइ गए, लेकिन आज तक अबहिन चौखट नाक के बहरे नाहीं गए। और कहियो हमरे साथे जइबो करत है ना, तो हाथ भरे घूंघट काढ़ के तब चलत है हमरे संगे। आ एक ठू तू है, अबहिन कई दिन तुहे आए भय, जौन झोंटा खोल के बहरे सबके सामने रील बनावत हियो। का होइ गए अम्मा, काहे छोटकी के ऊपर गुस्सान है? का बताई बड़की, तनी छोटकी कुछ सहूर सिखाओ। एका लइके गौवा में केतना हमार बदनामी होत बा जानत है? बताओ, एक ठो छेड़ बकरी चरावे वाले आए हमसे कहत हैं कि तोहार छोटकी पतोहिया मूड़ खोल के देखत रहे, रील बनावत रही है। गौवा भर के मेहररुए गौवा में गुनगुन, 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 गुनगुन किहे हैं, आए हमसे शिकायत एकर बतियात रही हैं। हमार तो मुड़वे खराब होइ गए। तनी बड़की तू ही एका समझाओ। अब का एका हम समझाई अम्मा? समझावा ओका जात है जे बात समझ जात है। आ ई तो हमार बतिया कौनो समझबे नाहीं करत, का एका समझावे जाई? एका कुछ समझाई थे, पिटिर पिटिर बोलत है, उल्टा पलटा हमें जवाब देत है, तो का समझावे जाई? ओका तो खुद सोचे के चाही कि ओकर नैहर ना ससुरार है, और ससुरार में मान मर्यादा में रहे के चाही। इनके तो जब मन कहत है, जहाँ इनके मन कही तहाँ अइहें, जइहें, केहू के डर भय बा इनके मन में? तनी पढ़ी लिखी है ना, यही से इनके मन में तनको डर भय नाय बा। अरे पढ़ी लिखी है तो गौवा में केहू पढ़ा लिखा नाय बा, ए अकेलवे पढ़ी लिखी है। अरे लाज शरम तेकरे तनको बाय ना, तई का जाने कैसे रह जात है ससुरारी में। जैसे नैहरवा में रहत रही वैसे ससुररियो में आके रहत बा। एकरे लिए नैहरवा ससुररिया में तनको फर्क देखाते नाय बा। अरे तनी से बहरवा निकल के रील का बनावे लागे कि सबके हमें ज्ञान देवे लागी। अरे ये आजकल के फैशन है रील बनाई। रील बनावे के बाद घर में रह के रील नहीं बना सकतू, बहरवे रील बनाई जरूरी बा? आज तू बहरे निकल के रील बनावत हो, बिहान के सब बहन बिटिया ऐसे बहरे निकल के रील बनावे लगे, सबके जवाब देबू? अपना तो बिगड़ैल बटबे की, तो सबके बहन बिटिया के बिगड़ैल बनैबू। अरे गांव समाज में हमरे लोग के रहे देबू कि नहीं? देख बड़की, तनी एका समझाए दे, हमरे लागत बा बहुत गुस्सा। जब तक यहाँ खड़ी रहब ना, कहीं ऐसा न हो कि कुछ एका उल्टा सीधा सुनाई दे। अम्मा, का हम एका समझावे जाई? अब्बा एका कुछ बोलिब ना, एका खराब लगबे करी, तोरे छोटके बेटउओ खराब लागी। जब सास है तो हम का करे कहा जाई? एकरे जबान में तनको लगाम बा? अब्बा ये कही कि सास के रात भर तू काहे बोले चली है? काहे ना समझैबू? बड़ी जेठान है तो समझैबू नहीं? एन्हे तू समझाओ, और छोटके बेटउआ का हम समझावे जात हई। कैसन समझाइबू तो तू जनबे करत हिउ। 5 साल तुहैं आए होइ गए, दुइ लड़का के माइयो होइ गए, लेकिन अपने सामने कहियो अपने बेटवा के साथे तुहैं बोलत बतियात नाहीं देखे। आ ई माई के देखो, हमरे बेटवा से अपन गोड़ दबवावत बाय। अरे मोरी माई रे माई, काव कहत हउ अम्मा? छोटकी अपने मनसेधू से गोड़ दबावत रही? अब इहे देख लेव आजकल के पढ़ी लिखी पतोह के, के कहे सास के गोड़ दबावे के, अपने मनसेधू से अपने गोड़ दबावत बाय। तनी एका बढ़िया समझाए दिए बड़की, और नाही तो हम समझावे लागिब ना, तो एसे लइके एकरे नैहर तक समझाए देब। का रे छोटकी, तनी पहिले ई बताओ, तै कायदे से रहिबे कि नाहीं रहिबे? और कैसे कायदे से रही जीजी? एसे ज्यादा कायदे से हम नाहीं रह पाइब। गंवार वाला जिंदगी हम नाहीं जी पाइब। शहर के लड़की है, शहर जैसन रहब। तोरे लोग जैसन गंवार है, उ गंवार जैसन हम नाहीं रहब। अगर गंवार के बीच में तुहैं नाहीं अच्छा लागत बा, तो एक काम करो, आपन झोला झप्पर उठाओ, अपने मनसेधू के लेके चली जाओ दिल्ली, जहाँ तोहार भाई भौजाई रहथिन, वहीं तुहू रहो, अपने मनसेधू के लेके रहो। यहाँ तोहरे जैसन मेहरारू नहिए रहब अच्छा है। अपना तो बिगड़ल हइये हउ, चार ठो बहिन बिटिया के औरो बिगड़बू। अरे आपन ना खियाल करत हउ, कम से कम घरा वालन के खियाल करो। का सबके समनवा नकिया कटवाइबू का? कौन जरूरत बा नकिया कटवावे के? हमसे कह देबू तो हमही नकिया काट देब। ऐसे तो बतिये करब बेकार है, बहुते बेलिल्ली बा, करी अपनही वाली।